काहे ना जाबे? कैसे जाए? तोहार बिटिया बा भाई। खान ला, खान ला। जा। जाए खान कैसे होता बा? अरे, जाए के लगबू, तो कर दिया बाबा। लिए भाग, भाग अपनी माई के लगे, भाग। नी खटत खटत हमार गाड़ी कट गई बे। मर गए है। तोका सबका लिए का है, बैठा हो, सारे दू दू बैठा है, सारे जौन बा, वो सब सारे ना कराए सकतन। लाइक चली आओ, हैं? कमात कमात घाय मर गई बे, हैं? का हम ना पैदा करे हैं? पैदा किने तो लइके भाग, भाग, लइके भाग। ठीक जे? ना जा। हमारे ना जा। अब तोरी डियार अब कहा थे मारन भंडन भंडा तोरी डियार अब तो का। तोहार दिमाग खराब बा? हाँ? दिमाग खराब बा हो? लगाया? पता होता अब का लगाई। वहीं चले के बाद पता लागे ना अस्पतालवा में। अच्छा। जैसे अम्मा के तबीयत खराब बा, हाँ, खराब। परेशान है, और गए रहे, जांच वाँच कराए रहे। ई बाकी डॉक्टर कहन कि जाके ऑपरेशन करवावा, तब सही होई है। हैं? तो ऑपरेशन करवावे के बाटे, हमही तुही देखे के बाटे। और दर दवाई, हैं? हाँ। और कहाँ गई? ए, यहाँ। देखा, कहाँ गई? का भाई? हम ही कहत है, अम्मा के तबीयत बा खराब, ठीक बा? हाँ। और डॉक्टर कहन ऑपरेशन होए। तो? और हम सब जाते ऑपरेशन करवावे, तो कुल करवाए के ऑपरेशन, ओकरे बाद घरे ले। चुप रहा। हाँ? पैसों के दे ऑपरेशन कराए। हम दोनों भाई देबे। अरे हम सब देत है, और के दे? पैसों महतारी पेड़े हमार। फरा बा का? हैं? पैसों पेड़े फरा बा का? अरे पेड़े में ना फरा, हमार महतारी है। हम एक चवन्नी दे वाली नहीं समझे कि हाँ, नहीं? तै जिन दे। हाँ, जा अपन कमाई कमाई अपन दा। हाँ, ठीक बा, तै जिन दे। जैसे हम दोनों भाई बाटे, हमार महतारी हम सब करब। जा। ठीक बा? हम तो ना तो देखभाल तो करबू? हम ना करब, कहे अपन बेटी देखभाल करे। अरे समय से खाना, पानी, दर दवाई खिया सकत हो। हमका जहर दे दे भले, लेकिन दवाई ना दे। कहो भाई, ऐसे होए, मतलब हम 3-4 लाख रुपये धरे ही बैंक के मरे बा, तो बाकी हम खर्चो तो करते ही भाई, हमार शादी बियाह ना भा बाटे, हम वैसे रेडियो बनाई है, का करब रुपया उधर, माई के सेवा करिए। अब जैसे तू समझा। एक काम करा। हाँ। अम्मा के जौन बाटे हियाँ रोक न जाए। हाँ। वहीं ऑपरेशन करवाए के ना, हाँ। जीजा खिए भेज दे खोए। हाँ, ई सबसे बढ़िया। जाना भैया? हाँ। तो जीजा खिए भेजवा दे खोए। हाँ। अम्मा के, हैं? सबसे बढ़िया। वहाँ सेवा पाती कुल हो जाए। हाँ। और जब ठीक ठाक हो जाए, तो कई बार अम्मा आई हैं घरे। हैं? ठीक। हाँ। अरे ठीक ठाक रहिए, तोहार लड़किया बच्चा मिजिए खुनिया सेवा करिहे, तब तो खुश रहबू। छेड़ी बोकरी चराइए, ओकरी बाद लड़के मिजिए खुनिए, तब खुश रहबू तू। एकदम ठिका दिन तब लेके आ। अच्छा, तबे तोहका मजा आए कि अम्मा कुल करिहे, आए के बाद घरा। परेशानी में न रहू, बीमार बाटी परेशान हो तो न रहबू। रे माई हो, अरे इतना देहिया में पीरा बा, हमरे दुइ बंचड़ हैं, इन्ने का जने का बड़ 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 करे हैं। करे तोने काव करे है बड़ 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 बड़? तोने ऑपरेशन हमार करइबे कि ना करइबे? तोने के रहे बेकार बा। उहे मेहरी के मामा तोहरे से सुनत हके, महतारी चाहे रात दिन ही खट के दरेर के मर जाए, कौनो ज्ञानता नाहीं महतारी के। सुनत है तोने, तोने ना कराए पावन, हमरे बिटिया के फोन कर, हमार बिटिया हमार सेवा पाती का एक मिली बाटे, एक ठी सिर्फ पतुरियवन नाहीं हमेशा सजी बजी रहे। ओकर देह मोड़ जिन अपन आप, ओकर महतारी जब आवत है के, तब रात दिन सेवा में जुटी रहे। अरे, एन्ने कौनो सुनते उनते ना है। अरे, जैसे करिया मार टूट जाए। एन्ने मामवन का जाने काव करत हैं। केस माई? का बा माई? अरे, ही हम कहरत कहरत मर जात है, तोने हैया धन कहाँ मारत है? आय? तोने के रचो अकिल उकिल नाई ना, तोरे ठी मेहरी बा। बतियाए का है दोनों भाई, ऑपरेशन में बातचीत कइ के आए है, ठीक बा? तुरंते ले चलते हैं। और चला आवा चली, डॉक्टर बोले ना ऑपरेशन ई बताओ, तोर मेहरारू कौने काम एक बाय? इहाँ अरे हमार मेहरारू कौने काम एक बाटे, दूठो करे लड़किया बच्चा बाटे न, खुदे परेशान रहते, ओही में उ कुछ कही वही ना पाए, ठीक बा? हम जानत रहे, हम खटिया धइले अब ना, हमार बिटिया हमें कामे आए, हमार बिटिया के बलावत है। बतिया हमार सुना, चला माई तोहर ऑपरेशन करवाई दे, और हम जौन बाटे दीदी खिए भेज देबे, हैं? दीदी खिए पहुँचा देब, तोहर वहीं से वो दीदी तोहर करिहे। भाई, बहुत तबीयत खराब बा, अम्मा का ऑपरेशन कराओ, बहुत जरूरी बा। दीदी खिए भेज देत है। हाँ, भेज अच्छा, देखा, तोहर बियाह परब ना, हाँ। तू परदेसो जात है, हम जात है। दवाई ताई पैसे वैसे भेजे हम पैसे बराबर भेजे, माई ख्याल रखत जाए। पैसे वैसे भेज जाए। हाँ। हम तो मतलब, माई के भेज देत हई, हाँ। वही पहुँचा देत हई। अरे, तोहरे से चतुर है, इतना एलसिन पेलसिन पाए मांग दवाई सुई अपना हम कराइत है, ऑपरेशन करावे के बाटे मामा लोगन 4 दिन से मीटिंगे है, ये धरू तोहरे से करत है। नहीं माई, हमार बियाह परब, तोका बियाह देखे के पड़े हमार। हमरे बिटिया के लगे फोन लगाओ पहले। हाँ, भैया, हाँ, लगा दे यार। अच्छा, हाँ, बहिनी लगा। हाँ, फोन लगा दे, तुरंत बहिनी लगा। हाँ, लगा। तोने 4 घंटा समझबे करबा, वैसे दोनों बेमुड़ी यही है यार। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। हाँ दीदी, हाँ, मम्मी की तबीयत खराब बाटे, ऑपरेशन करवाई के, ओकरे बाद अब मम्मी जौन बाटे, तोहन किहाँ रहिहैं। हाँ दीदी, तू आपन देखो ताको, हाँ। हाँ, हाँ, सेवा पाती कुल तू किहू दीदी। कहते जल्दी आओ। तू आवा, तू आवा। तुरंत आवा। जल्दी आवा। तबीयत बहुत ज्यादा खराब है। आवा देखा, ठीक बा। अलंका पलंका मामा तोहरे लोग लेत जा, हमार बिटिया आवे सुई दवाई करावे, हमार बिटिया ऑपरेशन होए हमार, तब हमार बिटिया सेवा पाती करे। अपने बिटिया कुल लिख दिया, तोने हम एको इंची न देब, घबरा जिन तोने, पहले मैं भले होए दे। अरे भाई, तबीयत अरे चल, ठीक बा। बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई। जल्दी जल्दी आवा, डोली आवा। आवत है, आवत है। ना पाओ। अरे हमारी अम्मा हो। अरे, आइए, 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 आइए। भाभी। नहीं। अरे गवहिया, केस तू यस रोवत है? कल से रहा बचवा। हम सोचे अम्मा तू चल बस। बाटू अम्मा भाई। नहीं, चली गई। अरे गवहिया, केस तू बोलत है? हमरा जीते तू मार डरवइया है। अरे, का? तो ऐसन बतावत रही है कि हमार जियरा और घबरा ना, हम तो कहे अम्मा लागत तू भाई इधर वैसे बाहर रास्ता में लड़ता होता है, महतारी बताए। यही धारा इधर जिंदगी खराब के साथ रही हमारे। जिंदगी खराब होई है। अरे देखा तो का रस्तो वरना से पहले का, हम तो सोचे थोड़ी ना अम्मा गड़बड़ाई गई। अरे इधर देखत ना है, महतारी मार परेशान बा तो का से, अरे, अरे, हम, इधर अम्मा मर गई। का भाव अम्मा? अम्मा? का गवहिया? का भाव अम्मा? अरे गवहिया, तोहका कुछ पता ही ना है, इतना हम परेशान, मार गोड़ भारी बा अम्मा। अरे। अरे इधर जब से तू अन तान बोला था। भाई गोड़ भारी भाई। अरे हम चला जाता ही। नाहीं जा जिन। महतारी का हमरे देखा एक बार। अरे माई भाइयों, ये कहाँ का ना देखा, कब से आए? फोन में भाई कह रहे हैं, घंटा भर। अरे बहनी, उन्हें छोड़, छोड़, अम्मा का जाने कहाँ गए। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, मम्मी रोवा जिन। अरे बहनी, टेटी, टेटी तोहर पतोह हो गए, कोनो हमारे लगे तक ना आए, आए क्या? हमरे महतारी से बतावत। आ जा, हम बोला, बोला। ने आइए दाना नोए घर मोलियान होई बहनी, एको दाई हमरे लगे तक ना आए होते। चला, तू हमरे यहाँ चली, चला, हुला, चल, तोहर सेवा पानी हुई करे भाई। तू रोवा जिन। जिन रोवा बेटी, अम्मा ला चला दवाई वाई कराई दे। ए भैया, कहाँ चला गए दोनों भाई? ना दोनों मिला घर में घुस रहा था। अरे मम्मी रुकी रहा, आराम हो जाए, चला परेशान मम्मी। दीदी नमस्ते। खुश रहा भाई, खुश रहा। नमस्ते दीदी। खुश रहा भैया। अरे मामा, तोहरा से हमार बिटिया घंटा होइ गया आए। मामा लोगन और तो दीदी? सारा मोलियान है। ठीक भाई। आए एक घंटा बाद। हाँ भौजी, ठीक है। एक घंटा बाद बहनी निकलन पानी दाना, हमारे बिटिया के नाय पूछे, आए ही हाल चाल तो हमारे मम्मी, पूछे। भौजी बिस्की लगस मारा था मैं देख के। अरे बहनी, ओकर इतना बड़ा मुँह हो, बहनी तोहका देखते में इतना बड़ा मुँह कई लेह देखत ना हो। अरे मम्मी जाए दे, छोड़ा। अरे बहनी, अबहीं हम जियत है, ई हाल बा, हम मर जाब तो कवन हाल तोहार सबका ही होई। अरे मम्मी जाए, छोड़ा, कहा तो उन्हें देख लेन, घर में से निकली है नहीं इनमें। अरे चुप रहा, जाए दे, चला तोहरा ऑपरेशन करवा दे, हमरा हियाँ सेवा पाती के भले हो जाओ तब। बिटिया, और तोहरे नाव एक दशा लिख देबे। उठा मम्मी, चल। चल, लिए चला हो, भैया। पकड़ न पाया, लखा थे, पकड़ ला, महतारी। पकड़ ला। चल, चल। समझ में ना आवत बा, दिमाग एकदम खराब बा। का भैया जयराम? जयराम, का भैया? ठीक बा, का हाल चाल बा? बढ़िया बा भाई। कहो, कही के रहाई दे। का हो? कुछ कहा जिन भाई, दिमाग बहुत टेंशन बा। तुहे हम कहा जात रहे, वो सोच रहे कही के रहाई दे। का भैया बतावा? वही सोचत है कि तोहरे बूढ़ो आए हैं कि तबीयत खराब बा का? वही ताई हम टेंशन आए नहीं है। एक ठी मेहरारू हमार बुजरी ले आए, वही बुढ़ियो हमरे ला दू दू सार हैं, सारन जौन का जानी का करथन, लाए बुढ़िए हमरे जौन बना, हमका भैया एकदम दुखी के एको पैसे बचत ना, एकदम दुखी कई दिन में ले आए, उनका सुई दवाई करते भी। देखा तो आज एक हफ्ता से मार खेते में खड़ा था, दूसरे के खट बहाई देत है। का करी भैया? कहो, अच्छा, तोरे जौन दोनों सारेन हैं, उन्हें सारे का करत? अरे सारे का जानी कि हम मरत हन सारेन, उनका सबका सारेन चाहे कि उठाए ले जाए, अपने महतारी सेवा हम करी। हैं? पता नहीं। और सारे जौन बुलाए के, अरे सबसे ज्यादा हम अपने मेहरारू बुजरी से परेशान है, वो सबसे ज्यादा हैरान कर दी। वो का कह दी सो? अरे राजू, हैरान कैसे कर दी, वो लिया के चली आई है, ओका वहीं पहुँचावे के चाहिए, हमरे ही लिया क्या, एक पैसा हमार बचत नहीं है। ये तो खेत बारी देखी, कौन का सुई दवाई देखी, काव देखी। बात तो सही, तोहरे पर जान ला कहर बरसत है। दिमाग काम ना करत भाई, एकदम जान ला मूड बहुत खराब बा। चला का कर भाई, मुसीबत आए तो देखहिन पे ना भाई, जैसे समझे जाए, कौन कहे वाली बात है? जाई भाई। अच्छा, जाई देखी, आज मूड बहुत बा खराब भाई। लखत रहे, कभी हमके मिल जाता तो पूछ ली का बात रही। अरे भाई, कुछ पूछा जिन, दिमाग जान ला कुछ थामा ना दिमाग। आज अगर कुछ कहीं उटपटांग त आज इनका हम देब, ओकरे बाद भगाई देब। जा सारे अपन लिए जाए, ले जाए वो। मैं महतारी जब से लिया के आई बाटे, वही माई सेवा में पड़ गई। आ गया। आ, ये खाना ला। जाता ले खा लेता, हम माई के अपने मुड़वा से मीत गोड़वा, पीठ में तेल लगा दी, दवाई खिया दे टाइम से। जब से माई तोहार आए, तब से तोहार यह ड्रामा चलत बा। अरे ये पानी रहा, ये देख जा, गवाही रची कर। हरदम चिल्लाते रहा, जब आवता, आज एक दिन हमारा महतारी आवे तो देख नहीं सकत है तू। आज एक हफ्ता हो गया, जब खाना मांगा तब तोरे नौटंकी आवत है। दो चार दिन लग खा लेबत का छोट हो जाबा? सुन ले बहिनी, ए। कहत है मूड जिन खराब कर, खानवा लाइबे कि न लाइबे? सुन बहिनी, झगड़ा वगड़ा जिन कर, हमरा ले जा, हमरे घरे पहुँचाए बहिनी, तोसे झगड़ा हल्ला मैं जाती जिन। नहीं, मैं तैने जाबे, कैसे जाए? तोहर बेटी बा भाई। खान ला, खान ला। जा ले खा, जैसे वो दवा। अरे जाए के लगबू, तो तब दिया लिए भाग, भाग अपनी माई के लग, भाग। नहीं खटत खटत हमार गाड़ी कट गई बे, मर गए। तोका सबका लिए का है बैठा हूँ, सारे दू दू बैठा है, सारे जौन बा, वो सब सारे ना कराए सकतन, लाइक चली आए हो, हैं? कमात कमात घाय मर गई बे, हैं? का हम ना पैदा करे हैं? पैदा किने तो लइके भाग, भाग, लइके भाग, लिए जे। ना जा। हमारे ना जा। अब तोरी डियार अब कहा थे मारन बम भंडन भंडन तोरी डियार अब तोका। तोहार दिमाग खराब बा, हैं? दिमाग खराब बा हो? भाई तोका हम लिया जे, लिया जे भाग, भाग हमारे घर से। ना गऊ ना, आवत ही। मार के हड्डी गुड्डी तोड़ डारा। माई दिए जा, भाग हमारे घर से। कुछ ना, तोहार दू दू ठो बाटेन, उनका सारन का ना कह पाऊ तू सुई दवाई करावे का, चली अउबो मुँह उठाए। हाँ? अब भाई तोहरो दर्द होए। दर्द होए, हाँ, महतारी हमारे हाथ लिए जा, महतारी के अपन लिए जा। ना जाए, रहे। के के कमाई खियाऊ? तोहार कमाई खाए। बिया के लाया, भाग ना लाया। बिया के लाए, तिनका कैसे ला है? इन्हें उनके कैसे हमें पाया? हाँ, लिए जाओ उनका, हमें ना जरूरत बा। ओ सारे दू दू जने जौन बा, सारे कमात हैं हम, तोका पागल सन की देखात है हो। निकल, निकल जल्दी, जल्दी निकल ना, मूड खराब बा। अब भाई, भाई, तोका हम, ये मत भाई। लिए जा, लिए जा हमारे घर से। ना जा। हम कहा थे, लग जो ना, तो अब मुड़वे खराब होत बा, भैया। हम मारे जाए, हम मारे जाए। हमार भाई कह रहा, तो हम मारे। तोर भाई कह रहा? हाँ। इतना होता कि सारे सुई दवाई कराई लेते हैं। यही ना भेजते हैं। तोर भाई करन बड़ा भाई वाली भाई। मारम पचनी हो जाबो। आज हमार बेटवा सपूत होते ना, तो हमारे बेटे के नाम कहत बा, कहत बा, तो ओकर ना बोलता, कहत बा, का कहिया थे हमार भाई, आज बैठ खाता हूँ, तो हूँ। लिया जे। अब हम ना समझ में आई, ये फालतू खियाई दे। का ना ले, हाँ? का ना ले, आज एक हफ्ता से लावत लावत हम हैरान हो गए, एको पैसा बचत ना बा। दिन में सेब लाई आ रहा, अनार ना लगाओ। अब्बे तोरब जौन जूसवा लाई थू के, हाँ? तोहर माई ना पीते, तू पियत हो? रोज हाँ? हम माता रोवे ले। रोवे चाहे गाँव लिए जा, 7 दिन होई बहुत। आज आठवाँ दिन होत हो, देखा है, कई देखा है। तमाशा की नहीं, लिए जा। चला ठीक, दो चार दिन हमार माता एक्को दिन न रहाई दे, हमार बहुत पैसा खर्च होई, एक्को दिन न रहाई दे, लिया जा, तू अपने भाग लगी, वहीं ले जा। अच्छा, गवाही चुप मार रहा, हम जाते हैं। हम चुप ही है, बस चली जाऊ, लिया के, हाँ, लिया जा, हमका जरूरत ना। बैठा था ही मार के, हाँ? मार के बैठा था, काट दिया रहा तुमका हम अगर छोड़ के आऊ, आऊ। अरे मम्मी, रुक ना, तो टाका टूट जाए। अरे हाँ, मम्मी को मम्मी, बड़ी मम्मी वाली भाई हऊ। हाँ, लिया जा, बड़ी मम्मी वाली भाई है ये, बतावा। बाहर भी ये फोर बात हो। देखाई जिन परू, अगर आऊ तो माई के अपने कबो जिन लिया के आऊ। एक हम अपन दू लड़के खिया जिया ले। खाए बिना मर तो हमका तोड़ दे, तोड़ दे बब्बाई। तोरे सहुरे तो मेरा तोरे टीटे ना, आइए धरू। जे तो हम अपन दू लड़के खिया जिया ले, जे। जे। हाँ, जिन आऊ, जिन आऊ, जा। जा, जा लिए जा। उनका अपन देखो जहाँ मन कह दू। हाँ? हम पागल सन के है, कमाए, कमाए लायक सबका हम ए, दू ठे लड़किया जियाई के इनका सबका हम जियाई खियाई हो, इनका सबका देखा हो।